गरियावै बीरन भैया, जिनि गरियावा सासू हमरा बिरनवा, बिरना अखिया के पुतरिया, बिरना अखिया के पुतरिया। बहुत प्यारा होत है भाई भतीज। कइयो रोज से सोचत ही नैहरे चली जाई, लेकिन का मजाल है बेटवा हमार पहुँचावे, बिल्कुल ना। जब कही थी तब कहे, "एका गोहूँ कटाए ले, हो दवाई ले।" बहुत याद आवत है, का बताई, नवहरिये से कोई आवत है, भाई भतीज बहुत याद आवत है। मेहरारू के जिंदगी में नैहरे के हुआ बहुत जरूरी है। बुढ़ापे तक मनई मनान करे, नैहरे जात ही मेहरुए, का बताई। अम्मा, ए अम्मा। का बेटवा, ई के का लइके आया हा? हाथ काहे पकड़े हा? जवान जहिल होई के केहू जवान जहिल मेहरारू का हाथ पकड़बे तो का हुए? आइ गया ड्यूटी से? अरे अम्मा, नाराज ना हुआ, अबे पूरी बात जनबू तो खुश होइ जाबू। का पूरी बात जनबे? हैं? ऐसे केहू का हाथ पकड़ के आवत हा, गाँव देश में लोग देखिए का कहिए। वैसे तोहार बियाह गवन नाय होत है, जवानी बार झर गया तोहार। हैं? अब फिर तू एक नया ही ड्रामा लेके आया है। चाहे तू केहू का आज के जुग जमाना में बहिनी न मान के लेके चला, लेकिन लोग तुरंत उंगली उठाए देत हैं, होइ जात है बदनामी जोरते। अरे तो हम केहू के मेहरारू या केहू के बिटिया के थोड़ा लइके आए ही, हम अपन मेहरारू लइके आए ही। ये हमरे ऑफिस में काम करत रही, तो हम इनके साथे बियाह कइले हन। का तू अपने आप से बियाह कइले हा? हमरे सबका कुछ बताउबो ना भया। अरे मानेन तोहार बार झर गया रहा, कम बियाह आवत रहा, लेकिन सरकारी नौकरी रही, न जानी का तरह बियाह होत बेटवा। ई तो तू गलत किहा। ए अम्मा, एक साल से परेशान रहू, लास्ट में उसट होइ जात रहा, ताए कह कह के हम कह के एक छुट्टी केन, अब ज्यादा परेशान होइ के जरूरत ही ना है ना, समझियो? ना बेटवा, हम काहे परेशान होब, अपने पैर पर खड़ा है, सरकारी नौकरी है, ज्यादा तीन पाँच करब तो चले जाबे घर छोड़ के, यह बात यह है ना। आजकल के सफल लड़कन का कुछ बोले लायक नाय ना। अरे बोलत है तो महतारी बाप उनका जे माई बाप के अधीने होत है। अब तो बुढ़ापे में हम तोहरे सबके अधीन है, कौनो बात ही नाय ना। अब ले आया हा तो अपने मन के लाया हा, वहाँ हमें बोले का जरूरत है। बड़का, ए बड़का। अम्मा हो, मुँह ना बनाए रहा ना, ये हमार डार्लिंग कहि देइहैं कि तोहार अम्मा बड़ी रिसिही परत रही, हमका लइके गया हा। ये डर के मारा ना ही आवत रही। हम मंदिर में शादी किहन तो कही माला वाला उतार ले, अगर ना मानिहैं तो हम चुप्पे चली आउब, जहाँ रहित है हुआँ रहबे, फिर बाद में मनाए दनाए के लइ चले। अब दाँत चियार लेहन, अब ठीक है ना, खुश तो हइये ही कि निक के दुलहिन लइके आए हैं। ए छोटका, बड़का, ए या मोर बड़की जिज्जी, ई काव देखत ही? देवर जी सरकारी नौकरी के साथ साथ ही काव लइके आए? हाँ अम्मा, कैसे बोलायु? ए देखे ना, चुप रहा, नहीं बूढ़ा भई रिसियइहैं। ए जिज्जी, का रिसियइहैं, देखत नाहीं जैसे पाँचा दाँत चियारे हों। बड़का देखत या, हमार भैया दुलहिन लइके आए हैं, और गाँव ऊपर लइके आए हैं, अतनी सुन्नरी दुलहिन, अतनी सुन्नरी। एक्को जनी एकरे मुखार के नाई आयु गाँव भर मा, तोहार दुइ जन के तो बातै छोड़ द्या। जा तनी आरती के थाली वाली ले आवा, आरती करा, लइके चला दुलहिन का घर मा। भैया के ऑफिस मा करथी वहू नौकरी सरकारी वनहू का हुए। कहो दुलहिन, तुहूँ सरकारी नौकरी करत हो? अम्मा पाए लागी, दुनो दीदी पाए लागी। खुश रहा, सदा सुहागिन रहा, दूधव नहाव, पूतव फलव, तहार कोरा भरे भगवान। हमार पतोहिया ले आए, हमार भैया कहत रहे, "अम्मा तू खुश ना है?" देखा हम कतरी खुश यही। हाँ, तोरे दूनो दीदी के ओर से ढेर के आशीर्वाद। उ तो पता है बूढ़ा का कि हमरे सब खुश नाहीं, लेकिन सुंदर बहुत ही बड़की जीजी, जैसे गोरी तो तुहू रहिउ, लेकिन तू मोटी रहू तो कम नीक लागत रहू। और हम पातर छरहरी तो रहेन, लेकिन गोरी अतरी ना रहेन। और ये का गढ़निया और गोरैया कुली नीक ही है। जीजी, हमार तोहार पत्ता काटि दिहिस, ई तकलवा ले आए नीक। हाँ, ई तो है, सुंदर तो है। ए अम्मा, का आरती उतारबू? आज पचखा लाग है, आरती नाहीं करे के चाही। ऐसे ले चला बैठावा ना। आज के दिन मा विदा करे के चाही, ना लावे चाही कोई का। ले आए देवर जी, अब कौनो बात ही नाहीं ना। अरे बेटवा, तू ई कैसे साइत सगुन मा ले आया? यह बात ही हुआ था, अब हम जाने पाए हुए तो बाद मा पंडित से विचरवाए के ले आए, कौनो बात ही नाहीं ना। चले शादी बादे घर मा बैठा। बैठ भैया, बैठ। ई दुलहिन ला आवा भैया अम्मा? हाँ भैया, तोहार भैया दुलहिन लाए। एनहु भैया के ऑफिस मा नौकरी करत ही। आ यहू सरकारी होइए, सुनरी कतरी लाया है ना भैया? हम तू बियाह करी तो इतना सुंदर दुलहिन ना पाई शायद। आहा, का दुलहिन लाए हमार भैया। ई तो हमार मनई डोले लाग। चला, कौनो बात ही नाहीं ना, ई तो बाहरेन रहत है, घरे कभो कभो आवत है। देखा, छोड़ के जात है कि लइके जात है। ई तो हमार फैसला जानो सही निकरत है। एके भैया तो नीक सुंदर हमरे तरह गोर भबुक है, 12 बार है खपड़िया। एकरे तकलवा के नाहीं नहीं कहे हम इनके तरफ खींची जात है। दुलहिन, ये तोहार जेठ हैं, ये तोहार जेठ है, तोरे मर्द के बड़ा भाई है, एक जेठ तोरे और हैं, वो परदेस मा रहत हैं, जैसे भैया बाहर रहत हैं। बड़े भाई साहब, प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खूब सुंदर हो जा। बड़की जीजी, तने जेठ जी का देखा, कैसे नजर मारी रहा है। ए, हट पगली, का देखी? वह ऐसे अपने भाई का बियाह गवन देख के खुश होई रहा है, समझी? हर घड़ी शक नाहीं करे के, पहले ही कुल कर्म करत रहे, अब छोड़ दिहे हैं। अच्छा, तो बड़का ले जा दुलहिन का घर मा बैठावा। खाब मा का बनाए है, ले जा खवावा, तनी कौनो मीठा हुआ तो पहले खवाए दियो। अम्मा, बना तो सब्जी न भात है, अब कहा तो हलवा या खीर वीर कुछ बन जाए, तब तक इंतजार करा। ए अम्मा, जवन हमार भैया काल मिठैया लइके आए रहा, वही में से मिठैया खवाए दे, आ ओकरे बाद खाना पीना खइहें। हाँ, तो यह सही है, लइके चला। अम्मा, ई त भैया ठीक काम किहिस, बियाहवो किहिस, और नौकरी वाली किहिस, और नीको सुंदर है। बात सही कहत हा, लेकिन यहाँ है कि अब कुछ प्रोग्राम करे के परे ना, गउँवा वाले जिए ना देइहें। देखा जाए अम्मा, उ तो। लेकिन अम्मा, ई सोच के हम खुश हई कि तू भैया का ई तब तो ना डांटी कि काहे कई के लाया, ई है, ऊ है। तू मान गया, जाना संसार मान गया। ए बेटवा, आजकाल के कै लड़िका नाय करत हैं। गउवन तीन चार जने लाई के राखी नाय ले, हमहू ऐसे रखवा लेन। उनके सबके तो लड़िका प्राइवेट नौकरी करत हैं, हमार तो सरकारी है भला, हमें कवन शरम के बात। ई बात तो सही कहियो अम्मा। जाई भैंसिया का सुहरा उहराए दे और जा मोटका कहि दा हमें बल्टिया लेके दुधवा दुही। हम जात ही तनी देर दुलहिनिया के लगा बैठे, तनी बोला बतलाब तबे जानी पाए ना हमार सास कैसी हैं। ए भैंस माता, तोहका दूनो जून चरावे लइके चलबे, जो हमार चक्कर यह दुलहिनी से चलवाए देबू तो। अबे तक हम तरसत रहेन, बहरे जात रहेन हैं, लेकिन अब हम घरे मा नीक सुंदर माल देख लिहे ही। तो ऐसा कुछ करियो कि हमरो जुगाड़ बैठ जाए, मटकी के साथे तो रोमांसो करे के ना जीव कहत। भैया, ए भैया। का बा भैया, का कहत हा? एक दिक्कत आइ गया है भैया, हमका ना नौकरी वाले भेजत हैं 6 महीना के लिए बम्बई ट्रेनिंग पा। इनका यहीं राखे का परे, तो थोड़ा ध्यान दिहा घर परिवार के। हम 5-6 महीना मा फिर से हियाँ हो सकत है ट्रांसफर पाए जाई। अरे भैंस माता, तू तो गाऊ माता से जल्दी सुनि लिहू, मौका मिल गा। ई कहत रहन भैया कि नौकरी पर लइके आवे जाए के है का? हम गाड़ी बंधाई देबे या हम छोड़ि आवा करब स्कूटर पर। अरे ना ना भैया, इनके कौनो वस नौकरी थोड़ी रही, ये तो हुआँ झाड़ू पोछा लगावे आवत रही। इनके न महतारी है न बाप है, और थोड़ा ये हमरे साथे घूमत फिरत खात पियत ज्यादा रही, तो जैसे कभो इनके जीव कहे तो घुमाए फिराए देहब। हमें इनका छोड़ के जाए के परत है, बहुत दुखी यही, लेकिन करी का। ई त हमार तकलवा बहुत नीक किहे जात है, जवन इनका सौंप के जात है। जहाँ हम इनके साथे आयन गयन या बतलाए के मौका पायन, बस इनका पहुड़ायन अपने लगी। अरे भैया, इनके कहे का मतलब है कि आपन जवान जहिल मेहरारू हियाँ छोड़ के जात ही, तो कहूँ इधर उधर घूमे टहरे उड़े पड़े, केहू कुछ कहे तो ध्यान दिहा, ई ना कि जाने बिना मर्द के मेहरारू है, तो उ तो घरा मा अहाँ सबे ध्यान दे। दू ठो जेठानी है, देखिए हम दिया खब, हाँ ध्यान देबे। जा कौनो मेर ट्रेनिंग पूर कइके आइके या तो दुलहिन का लई जाए ना ट्रांसफर पाए, ना ही ट्रांसफर मिल जाए तो अच्छी बात यह है। हाँ अम्मा, यह कहत रहन है कि सब जने मिलके देखा जाए। भौजी लोग ध्यान दियो हमरे दुलहिनी पा, हम इनका छोड़ के ना जाए पावत है, लेकिन का बताइए, मजबूरी परत है तो जाए इनका परे। ए जी, जाओ तुम आराम से रहा हुआँ, हम हियाँ रह लेबे। अहाँ ना जेठ जी इनके साथे रह लेबे। दोनों जेठानी जी अहाँ, अम्मा अहाँ। बड़की जीजी, हमें तो कुछ गड़बड़े लागत है। ए, चुप कर दखिनाई, वह देख रेख का कहत है, ते हमार कान न भरा कर। जा तो भैया जा, लेकिन एका ध्यान राख्या कि नई नवेली दुलहिन घर मा छोड़े जात हा। नई नवेली अस छोड़ी ना जात है, महीना 15 दिन साथे रहा जात है, लेकिन नौकरी वह चीज है जवन बहुत जरूरी होइ जात है। जा कौनो मेर पठवत ही करेजा पाथर धइ के। साथे वही हुआँ कमरा फमरा है ना, बर्तन वर्तन की ले जाए बनवाए खवावे, साथे दूनो जने रातिया में तो रहबे, दिन में ट्रेनिंग पर जाबे, लेकिन कौनो बात ही नहीं, हम तो खुश रहन कि दुलहिन के नौकरी है सरकारी, लेकिन ये झाड़ू पोछा वाली नहीं, कौनो बात ही नहीं ना। तोहार खुशी में हमार सबका खुशी है। अच्छा, तो चलत ही जान। जाते ना तकलो, के तो करवा के है। जा तो हम अपन आगे बात बढ़ाई हैंडसम मर्द से। हैं, नहीं तो इनका पता है हम नहीं कर हैं। ऑफिस भर में हमार सबसे रिलेशन रहा। हाँ जी, जाओ, जाओ। ए हमार बड़की जिज्जी, इतना बड़े मजबूत दिल के लागत ही है। देवर जी के गैस हमरे सबके रोवाई आवत ही, ई तो प्यार से पठवत ही। ए घुंघटाही, चुप रहबे के ना, अब्बे कोई सुनी ले, बदियम बतलाए लिहो माई नहीं के। हाँ, चला भैया, जल्दी तोका छोड़ दी ना, तहार ट्रेन छूट जाए। हम देख लेबे इनका, हम संभाल लेबे इनके, हर कमी पूरी करब हम। सुनत या बड़की जिज्जी, बड़े जने का कही गए कि इनके हर कमी पूरी करब, ध्यान दिहियो। अच्छा, तो अम्मा जी, हम थोड़ा देर अपने बेडरूम में आराम कर ले। इन्हीं के सवेरे से सामान वामान धरा में थोड़ा थकान महसूस होती है। हाँ, हाँ, बिटिया, जरूर जा, आराम करा। ए अम्मा, देखत यहाँ देवर जी चले गए, हमरे सब दुखी हो गए, लेकिन छटका के चेहरा तनिका सिकन नाई न अपने मर्द के जाए का। अरे त पागल ये है, उ मजबूत बन के देखावत रहे उनका, जौने आराम से चले जाए, दुखी ना होए। अब दुखिन तो वह तबै तो पहुड़े गए। अब जा, जा, अपन अपन काम करत जा। अभी नाय है, को के मर्द नाय है तो तोहरे से भी तरह तरह के बात ही बनावा। एक बात हम ओकरे खिलाफ ना सुन सकित। जैसे आज तक टहल करत रहो दोनों जनी, ऐसे करा, समझी? ओके ईर्खा परसंताप करे के कौनो जरूरत ही नाय, ना हमसे बुरा हुए ना कोई। वो तो हइये, अम्मा धीरे धीरे सीख ही जइहें, कौनो बात ही नाय ना, जात ही हमरे सभे। ई बात त सही कहत यहाँ दुलहनिया हमरे कि बेटवा हमार चला गई, एक बूंद आंसू नाई गिरी जब बियाह कइके लइके आए यहाँ, आ प्यारो कइके आए बाटी, यह ना कि अरेंज मैरिज हुए। चला देखब आगे आगे का होत है। होइगा, हमार मर्द परदेस चला गा। देवरान जेठानी काम तक का बाँटि दिहे, एका तू करबू, ओका वह करिहे। चलो, कौनो बात। ले, अनही के फोनो आइगा। हेलो, हाँ, हम रात में तुहे सपने में देखेन, बहुत रोत हई तोरे लिए, हमसे नहीं रहा जात है, तू बम्बई ट्रेनिंग पर चला गया जौन। काहे का रोवत या? कौनो दिक्कत या? अम्मा भौजी केहू कुछु कही? अरे तू तो जनबे करत है कि हम तोहरे बिना नाय रह सकित। अब बिना आदमी के थोड़ो हम रह सकित। दिन बीत जात है कामे बूते में, रात का नाई बीतत हमार। हाँ, और केहू हमका कहूँ घुमावे टहरावे ना लइके जात है। अरे तू पागल यहा, कुछ दिन के बात यह, कुछ दिन बाद हमार पोस्टिंग होइ जाए वहीं, बस ट्रेनिंग कइ ले चला आउबे। हियाँ ज्यादा दिन के ता ना आए ही। भौजी ओजी के साथे हाट बाजार चली जावा करा, भैया से मंगाए लेवा करा टिकिया से, आज समोसा कुछु कहा कहो तो हम उनका पेटीएम कइ देवा करबे, रुपया पैसा के टेंशन न लियो। ना भैया वैसे लाए देइहें, तूसे पैसा न लेइहें। भैया तो लाए देत हैं, अस ना है, लेकिन भौजी हरे का नीक नाय लागत जब वो हमसे हंस के बोलत है या हम उनसे हंस हंस के बोली थी तो। अरे तो हंस के बोले का मतलब बा? जेठ ससुर से कोई हंसत मजाक करत है? आपन जवन काम रहे मैसेज कइ देवा करा उनका, और लाए देइहें सामान, लइ ले, पैसा हम भेज देबे ओके, बात खत्म है। और ज्यादा हंसा बोला ना, ई तो गलत बात याटे ना। जेठौते से ज्यादा हंसबू बोलबू तो लोग बुरा मनबे करिहें, भौजू का ना नीक लागत होए। तू तो ऐसे बोलत हा जैसे वह सब शंकात ही, ऐसे तू शंकात हा। रहे दे, हम तूसे बतिये न करबे। अरे शंकात ना यही हमार जान, बात बतावत ही कि केहू के मर्दे से फालतू नाई बोले के चाही। चला कौनो बात ही नाई ना, तू आराम करा और हम देखा जल्दी कोशिश करबे कि दुइये महीना का ट्रेनिंग मा आ जाई बाहरी। वैसे तो 6 महीना का है, लेकिन हियाँ 3 महीना के हियाँ रही, 3 महीना का अपने घरे के लगे है, तो हुआँ से रोज आवा जावा करबे। कैसे वो 2 महीना और काटे, 1 महीना बीतिन गा है। ठीक है। एनहू का ना जाना है पड़ता है। तनी के हंस बोल लेइत है तो जीव फनहन हो जात है। एक वही जेठे जी यहाँ, जेका देखे तनी दिल खुश होत वहू। बस ऊपर ऊपर चीज सामान लाए के दई देत है, खवाए देत है, और कौनो सेवा हमार नाई करत है। अब कैसे उनके ऊपर हम डोरा डाली, कैसे हमारा आगे काम चले? का होइगा छोटका, काहे रोवत यहाँ? काहे रोवत ही? अपने करम का रोवत ही। आदमी हमार परदेस चला गा, दिन कौनो मेर टहली बूते में काट लेत है, रात कटबे ना करत, कोई हमार हमदर्द हइये ना है। हाँ, हमका अबहीं भैया फोन कइके बताइस कि वह रोवत यहाँ, तो हम कहे चली पूछी। और कौनो तकलीफ होए, हारी बीमारी होए, हमसे कहा। अब रही बात का बताई, जवन तू कहा चाहत या वह हमरे जियरा में चलत है, लेकिन अब हमसे छोट यहू, दूसरे ऐसे कैसे तोहरे लगे हम रात का चला आई? का जब तोहार दिल हमार दिल के बात जानत है तो हमार दर्द दूर करो ना। हम का करी बताओ, हम तोसे बहुत ज्यादा हमहू तोसे बहुत ज्यादा प्यार करे लाग ही, लेकिन का बताई। अरे या मोरी बहिनी, ललका काव बतलात यहाँ जेठ जी से कि रात मा हमार जीव के काम पूर करब भैया, ये तो बहुत गड़बड़ है। हम बड़की जिज्जी से बिना ई बात बताए रहि न पउबे। हैं, नहीं तो घर मा लड़ाई हुए चाहे युद्ध हुए, हमरे बड़की जिज्जी के गृहस्थी उजड़ी जाए रही है। हैं, नहीं तो ये जेठ भाई अब शर्म नाई ना, वह उनसे प्यार करे लाग हैं, वह उनसे। बस मोटका कारण ना आए पावत है रात का। यह तो हम चाहत रहन जेठ जी कि हमसे कोई मर्द प्यार करे। उ तोहार भाई तकलगंजवा हम्मे तनिको नाई परसिंदा है, उसे बस हम बियाह कइलेन। का बताई, हमार माई बाप बचपने में मर गए रहे, कैसे ऑफिसन में झाड़ू पोछा कइके चलावत रहन घर गृहस्थी आपन। अब बियाह कइके आइ गएन, तुहें देखेन तो दिल मा तसल्ली होइगा। अठू तकलहा रहा, उ चलउगा। तो अब तुहिन हमार सब कुछ है। अब हमरे दिल मा तनको दर्द ना रहि गा है। अब कउनो मेर हमार काम चलावा, चाहे चोरी चुप्पा चलावा, चाहे परसैधे चलावा, चाहे जौने मेर चलावा। हमहू तुसे बहुत प्यार करे लाग ही, आ तोहरे बिना हमहू रात का ना रह पाइत। बगल मा मटकी पहुड़ी रहत है, बुलडोजर खनताओ, का कइ लेई हम? रही बात, अगर तू ई चाहत या कि हम रात मा तोहरे लगे सोई, तो अब हमें नींद के गोली लावे के परे। वका नींद के गोली दइके तब तोहरे लगे आइ जाबे। और का बताइ दी, एसे ज्यादा हम कुछ ना कह सकित, चोरी चुप्पा करे के परे। और रही बात, अगर तू ई चाहत या परसैधे करी, तो ओकरे लिए हमें तुहसे बियाह करे के परे। तब मटकी का लाए के जहर देई, खवाई, तब जाए कहूँ हमार तोहार आगे के बात बने। तू अपने मर्दे का तलाक दइ दिहू, हम मटकी के जहर दइ देब, रहता कांटा खाली होइ जाए। अरे, हमारा मर्द इतना आसानी से तलाक थोड़ी ना देई। बहुत प्यार करत हैं वो तकलाहू हमसे, हम ही ना करी तो उनसे, तो उनसे हमें लड़ाई झगड़ा ठाने के परे। अब पहिले एक दुइ दिन रात का आवा, पहिले देखी का अहै तोहरे मा, का अहै हमरे मा, तब आगे फैसला कीन जाए। मने अजमावा चाहत यह, तो रात का काहे इंतजार करती है? आज चला दुपहरिया में, अमवा के बगीवा सुनसाने है, वहीं आम रखाइत है हम। हाँ, रात तक का इंतजार तो खैर हमहू न कर पइबे। अब्बे जब सब खाए पी के पहुड़ रहें, तो हमहू आइ जाबे, वहीं मिले फिर पेड़ के तरे। अरे आ मोरी माई, ई तो बहुत बड़ी साजिश चल रही है। हमरे बड़की जिज्जी का मारे के बात करत हैं दोनों। आजे हम बताई चली दौड़ भाग के। आजे दुपहरिया में हम टंटा काट दी, कहूँ रात में नींद के गोली जगह जहरे दे दी है जेठ जी, तो हमार बड़की जिज्जी न बची हैं। चली बचाई। अच्छा सुना, जवन हम तुका जींस पैंट वैंट गिफ्ट किहे रहन, वह पहिर के आयु, वही मा नीक लगबू, हम लोग चिन्हबो न करिहे के आए। हाँ, हाँ, ठीक है। सैया मिला मोर हलका भगवान कसम, उनसे चलै नाई नलका भगवान कसम। सैया मिला मोर, आज देखी थी बनवारी पांड़े तोहरे केतनी ताकत ही, और तुहू का जनबे कौनो मेहरारू से बाझा है। मेरे दिल में आज क्या है, तू कहे तो मैं बता दूं। तेरी जुल्फ़ें फिर संवारूं, तेरी मांग फिर सजा दूं। यह तो चाहित है हमार राजा। देख ले अम्मा, इनके दशा देख ले। भैया का लई के बगिया में पहुड़े हैं। हमें मारे के कहत रहे कि इनका नींद का गोली दे दे या जहर दे दिया भाई। अब देख ले अम्मा, हम कैसे जीत अपने पूत का कहानी। अब तक ये बहिरे बहिरे करत रहे अम्मा, तब बर्दाश्त रहा, अब आँखी का आगे करिए। हमें नींद के गोली खवावे का हमका दखिनहा कुल बात बताई। देख ले अम्मा, हम कहाँ चली जाई, न माई न बाप, नैहर का हमार घर उजड़ गया। अया मोर जिज्जी, छुअत कैसे हाँ, देखत या। चुप रहा दूनो जनी, इनका अब्बे हम लतियाइत है दूनो जन का, लेकिन खुसुर फुसुर ना करा, सुनि ल्या काव ये कहत हैं, काव बतलात हैं। एक बात यह है, जितनी सुंदर तू है, उतने सुंदर तोहार अनारव है। का बताई, पहिले काहे नाय मिल गयू हमका, पछतावा हुअत है। आज 10 साल से मटकी के साथे काटत ही, अब तब मिली होती भरी जवानी मा, तब देखतू का करित तोहार हम। हैं? इतना प्यार करित, इतना प्यार करित कि पूछा ना। अब तो सारा गहना गीठी वाका बनवाए देहेन, रुपया कम होइ गए, तब बहुत कमात रहेन हम। एक एक हार अउ बनाए बनाए ओका दिहे ही कि पूछा ना, तू मिलती तो कुल तुहैं दइ दीत। अरे तो वहीं दे सकत है, निकाल ले अलमारी में से दइ दे चुप्पे चुप हम्मे, हम धइ दी। देखा हम पतली छरहरी गोरी चिक्कन, यही हमरे ऊपर नीक लागे, उनके मोटका भैंसियों के ऊपर कुछु नाहीं नीक लागत। अरे हमार डार्लिंग, हम ई सोचत ही चोरी करे क कवन जरूरत है। अब कुछ दिन मा मोटका का राहे से लगाइन दियब, किनारा कइन दियब उनके, अपने आपे ठंडी पर जइहें, तो होइ जाए मामला। अब एक दुई रात, चार रात अगर रात मा डिस्टर्ब ना भा नींद का गोली खाए के खवाए दियब उनका, तब आउब तोहरे लगे ना जान पइहें, तब ठीक है। और कौनो दिन अगर देख लिहीं, तब वह दिन उनका रहता से हटवाइन का परे। और जब रहता से हटउबे, तो कुल जेवन गहना थोड़ा लइके मरिहें, कुल यहीं रहे। जब तुसे बियाहवा करब, कुल तोहरे होइ जाए। अब चोरा चोरा एक ठू काहे के दी? चला, तब तक हम एकाध ठू बनवाए दियब तोहरे खातिर। तोहार पिछले जन्मदिन पा नाय कुछ दिहे रहेन, नाय रहू हियाँ, अब के जन्मदिन पा तुहें हम हार गिफ्ट कइ दियब। यह बात सही कहत हा। हम ई सोचत ही अब काल्हिन से ना तकलाहू से अपने झगड़ा लड़ाई शुरू कइ दे। जब हमार तोहार मामला सही गंठ जाए तो हम उनसे झगड़ा कइ लेबे और तू मोटका से का किनारे लगाए देहा। हम लड़ाई झगड़ा कइके उनसे तलाक ले पर मजबूर कइ देब। ओकरे बाद दूनो जने बियाह गौन कइके कहूँ अलगे रहा जाए। हियाँ बुढ़ंचा के लगे ना रहा जाए, जौन एक ठे सुकट्ठाही है दखिनाही, वहू के लगे। हमें बहुत तिरछा लखा थी, जब हम तुमसे हंस हंस के बोली थी, तो यस तिरछा लखा थी चुंगलाह। जाए जाए के बतावा थी मटका से कि तोहरे मर्दे से हंस के बोली ही, हेन तेन। जब हम तुहें कभो इशारा कइ दी तो वह चुंगली खाए नहीं, झगड़ा भय रही वह दिन। कराई द्या, केहू हमार कुछु बिगाड़ ना सकत। हम तू राजी अही तो के का कइले? कहा गया है ना, मियाँ बीबी राजी तो का करिहें काजी। जब हम तोहार तू हमार अहू तो केहू कुछु कह बिगाड़ ना सकता है हमार। दहिजरू पुतऊ, ल्या बिगाड़न तोहार। अरे अम्मा, अरे, अरे, तू कैसे आई गऊ माई? हियाँ तोका के लइके आए? जरूर तोका कौनो गलतफहमी बा। हम इनका बगिया में घुमावे लइके आए रहन, हम इनके साथे कुछ करत ना रहन। अरे अम्मा, अब रहा जा, अब ना मारा। अम्मा हो, तू गलतफहमी में इनके चक्कर आइ गए रहा, तो ये हमरे गोड़वा पहुड़ गई। यह तनी गलती भय, हम जेठ रहन, भय ओका पहुड़ा लेन, गलती होइ गए। अब ये गिर गए रही, का करी? काल भैया से रोए रोए के कहत रही ही कि हमार मन नाई लागत है। तो हमें पता है कतरा चक्कर उनके आवत है, कतरा तोहरे आवत है, केतना मनान करे लइके आ, सब सुनि लेहन यहीं पीछे खड़ी होइके। मतलब इतनी नीक सुंदर हमार पतोह का मटका भैंसिया इनका लाए का जनी कहाँ से हरजइयऊ का तकलाहू हमरे, ये आए के हमरे घर मा आग लगाई। मने हमरे पतोहू का मारे के साजिश चलती है, बेटवा से तलाक ले के साजिश चलती है, और कुछ बाकी रह गया? अब बताओ तू का। ए जीजी, हमसे गलती होइ गया, ऐसा कुछ ना आया है, हमरे आदमी से कुछ ना बताऊ ना, सही में हमें तलाक दे देइहैं। हम केहू का कुछ ना कहब, हम मर्दे पर विश्वास केन तब मर्द हमका धोखा दीस, देवरानी पर हम बहिन के समानेन, सब हमसे आया कहत रहे कि ये बहुत ज्यादा उनके लगे सटा थी, लेकिन हम कब्बो तुहें कुछ कहेन ना है, लेकिन तू या देख ला कि हमका जान से मरवावे के साजिश रचत आई, कौनो ठीक बात ही ना है। हम केहू से ना कुछ कहब, भगवान देखिहैं सब कुकर्म ये किहे, ओकर सजा ये पइहैं, तू पउबे, हम केहू से कुछ ना कहब। हरजाई नहीं के शर्म लिहाज ना आया है, जेठौते करे पहुड़ी लिही है, हैं? आजे हम ओका तकलाहा मुंडहा गंजहा का फोन करी थी, आए के लइके जाए जवनी हरजाई लायक हमरे घर मा कई देहे बा। कहो भैया बहिनी लोग, आप बतावें कि एक बड़े भाई का यह फर्ज है? केहू भाई आपन मेहरारू छोड़ के चला जाए तो ओके मेहरारू राख लेई, या कउनो मेहरारू के ई फर्ज है कि मर्द ट्रेनिंग पर चला गा तो हम ओके जेठानी के घर उजाड़ दी, जेठौते के घर बैठ जाई? ई कहाँ के न्याय आए? इनके सबका भगवाने देखैं। अब आप सब बताइए वीडियो में हमार न्याय कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।